आओ हाली हाली बढ़ि आओ। अरे का आउ, आउ, आउ चापे है? इतना बड़ा पिटारा लेहे है, देखात नाहीं ने। तो का करे, के लइ ले हऊ? अरे नदिग्याड़ू, तू नाहीं जानता, नैहरे में जब जाइत है ना, भौजी के हमरे कुल जरा रहे, इतना इतना हमार माई सामान दइ देत है, भौजी झोलवा ही नाहीं देत रगड़ के मारा। सोचत झोलवा न देब, ई समनिया छोड़ दे, ई के मारा हम लइ लेहे पहिले से, ईम चूरा भर भर लइके आऊ। हाँ, तब डोल चला जल्दी जल्दी अब। हाँ, तो गड़िया कहाँ अब तोहार जौन कहत रहे आए? अरे, थोड़ दूर चला हो पेड़वा के तरह, वहीं छाँव, ओकरे बाद गड़िया के देखत हई व्यवस्था ना। चला, चल ले, लेकिन ओतना नहीं चलाया। पहिले वहीं तक तो चला तू। चला। डोल आओ हाली हाली। अब इतना डोलत तो है। अरे हे देखा हो, हे पेड़ आइए, पेड़ आइए। ई पेड़ नाहीं, ऊ पेड़। एक काम करा, ला थोड़ के तोहू कुछ देरी लादा। नहीं तो हमें सामान लियावे के बाटे। तू न चापबा? हम चापब। तोहर माई तो दूध हम बोर बोर खूब चूरा खाथिन। आइया, शहर में घर बाटे तोहर, न चूरा खाए के मिले, न लाई, न गट्टा। माई हमार कुल दे, ला, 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 ला। ला, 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 ला। हाँ, अब चला, केतना दूर चले के बा? केतना दूर चले के बा? एके सार रहा बोलाए रही हो तू। कुल सार सारे बेवड़ा हन, ऐसी बढ़िया भगवान सड़ुआइन दे, सार देबन कराई। हाँ, तो? अब जहाज जिन हो हाली हाली, धीरे धीरे चला संगे संगे। जब तू आगे चलत रहा, जहाज भागत रहा ना, अब, अब, अब। अरे हे, हम लाई वही जाब ना भाई फेर। जल्दी आवा। अरे तनी पकड़ तू है, देखा खजुआत पिठिया में है, ते पकड़ा, खजुआ दे। ना, ना, पकड़, पकड़, पकड़। अच्छा दा। अरे राम रे। खजुआ ले। ई तो खलिए इतना वजन बा, भरा रहे, पता न का करे। यही बिना ना चलत कि हम लाई चलता ही आवत कि तू लइके आया। हम ना लइके आए पाई, अच्छा चला। खजुआई भरल ला। सही है, लाई ले। अरे, थोर खजुआ छोड़ दोरी चला अब आज चुम्मा देव है, तुरंत लाई लेता, बोझ ना लेता है। अच्छा, आवा, आवा। आवा, आवा। नदी की आड़ू नहीं ते। भागत भागत अपना बढ़ा जाता है, कब से कहता है, पहुँच गए, हट। बैठे भी जा। बैठे जिन, अब रानी का रिसियात हऊ। अरे आग लागे जाए, तू कब से कहता है, चल चल गाड़ी मिले, गाड़ी मिले, हमरे नैहरल पैदल ही लिए चला आया। या देखो ललका घर तोहार उजर का हाँ, तो तू तो पैदल ही लिए चला आया छिनारी, बक। तो अब का दिक्कत बाटे, अब तो तोरे नैहरे अपने ससुरारी बाटे। ना। हम तो सोचत हई अब बस मिले, अब गाड़ी मिले, अब बस मिले। तू पैदल ही हमरे नैहरे लिया चला आया, पियास लाग बा, हमें पानी लिया आवा, जा। अब तो घरे पहुँच गई हऊ, चल वहीं पानी डाला पिया, हऊ जवन बोतलवा में ना 20 रुपये वाला बिसलरी आवत है, उ लइके आवा जा। तोहार बड़ा बड़वार गंगई बाटे, बड़ी बड़ी दुकान है इनकी, यहाँ गंगम तोहरे कहाँ बिसलरी मिले? अब अगर दिखा दे, हला ला है, हम उठा अरे यार, अगली जाए तोहरे हियाँ गई रहे पैदल, तू बिसलरी के पानी पिया रहे। तो हमरे यहाँ दुकान बना, तोहार गाँव घर बा, उठा। चला, तू लई त लिहा। हाँ। चला। अब केतना दूर बढ़वे की है? चलत हम ले चलते, आवत ले जाऊ। घंटा हम ले दा हमार बोझ। दा यार। हाँ, तब चला। चलत है ये। चले, चल। चले हुए अपन लेके आए। ठीक बा ना? अउ आवत की तोहरे माइक मात जाओ, तू गाड़ी की है, तोहे पैदल ही आवत की ना भंगे। चला, हम एकदम रेडी है। हाँ, चला। चार ठे सार के था बिना बाहर ठीक लिया बा। छोड़ी अपने माई से कहा, "माई रे, 1 किलो गट्टा लाद दे, 2 किलो चीनी, चूरा भर दे, गुड़ नाई दे, 5 किलो वजन हो जाए।" ये चना भरवा ली उते कच्चा, 1 किलो कच्चा। हाँ, हाँ। ओ, कोटवा वाला आवत है ना। काहे चना भरवा ली? तोहर बाबा सिरियो चना भाई निकार खाता ना। नहीं, सबेरवा जैसे भे भे खिएबू ते घोड़ा हो जाबे, चला। हट, का करबा घोड़ा हो जब बोझा ही नहीं ढोवत है त। चीनी गुड़ ना, एक काम खाली कर। गुड़ और चना ले लेबू ना, भे भे खा सुना, पहलवान। ओवर एक्टिंग ना, एक बात सुना हमार। पहलवान हो। सुनबा, अब नैहरे वा आ गई है, अब चल के अच्छी एक्टिंग की है, जौने मिले आई। और आवे लागत तीन दाई कहे, "जाई, जाई, हे जाई," ना? चला, ठीक बा। हाँ। ये चैनियो नहीं हमार दिखात नहीं ना? नहीं। जाइए सारे कुछ जाने न पाई हो गरीब। दा धई लेने जौने गटई छूछ कह दिया, छूछे 3 साल से बता। वो तो हम ऐसे खोल दिखाई दिए। चला, चला, हाँ, चला, चला, ठीक बा। अच्छे से रहा, इनाई मिठाई पाई पागल हो जाई। ए पतोहिया, यहाँ आव। का है बूढ़ा, जब देखा तब अजान देत रहत हूँ। अजान नाई देत है, उ बेटउआ के पठे दे, जाए बोरा धान दे है, चिउरा कूटे बदे कह दे लेत आवे, आज हमार बिटिया दमाद आवत है, उन्हें एक बोरा चिउरा देबे। एक बोरा चिउरा देबू तू? हाँ। ए, पगलाए गई बाटू का? पगलाए नाई गई हन, छठे लड़के हन खाई हैं। एक हफ्ता पहिले कहत रहे ना, "ए अम्मा, एक बोरिया चिउरो हमहू के दे दे, अपने नैहरे भेजब नाई होतै, त नाहीं दुहलुलुआत रहूँ।" अरे, त तोहार भाई बाप लियावे दे ने, हम हरकत आही। अच्छा, मतलब हमार भाई बाप दे? हाँ, तू ना देबू? नहीं, हम अपने बिटिया दमादे के देब। खाली लेन बिन तेज हो, लबर लबर मुँह लइके। अरे, देइहैं त लेब, ना देइहैं त कैसे लेबै? जब उनके घर से उठा लियब का? अरे, हमरे घरे ना हो, तबे त मांगत आई। ओ ना कजनी का, जब देखा त पहुँची रही कुकुर से मुँह उठाई के। नैहरे ना हमेशा। खाली लेन बिन पहुँची रहती, कबो देती नहीं कुछ। पहुँची तब का? इही बरे ना अपने नैहरे से कोनो चीज ना मंगाई कि कुल उठा के वही बिटिया के दे देबू। त जिन मंगाओ भैया, हमरे जौन बा हम अपने बिटिया के देब। हाँ, कैसे अपने बिटिया के देबू? वैसे ही देबै। काटे, पीटे, सटके सारा कुछ हम करे, ओसाए बनाए। अब हुआँ चिउरो जौन है कुटवाई देते, तब दे दे बिटिया के उठाए। अरे बा चिउरो देत है, बे चउरो का बोरा देब, जानू कि नाहीं? हाँ, दे दू तनी देखब तो। देखू। खाली देत है ये। हाँ। इनके ससुर जना कुछ होबे ना कर, पहुँची रहते नैहरे भिखमंगिन से माँगे बरे। हाँ, तो पहुँची रही है, देबै, तू चुप मारे रह। लुक लुकाई ही ऐसे ही देखू तू। हाँ, लुक लुकाई दे, हमें देवे दे, हमार मुँह जिन धरा। तोहार मुँह ना धरे, तोहार मुँह तक धरे के धइन लेबै। ई कहि के। खाना 12 बजे पावत रहू, तब बिटिया के राज में नहीं जानू। पतोहू ये 4 बजे रात खाना पाए जात हूँ। अरे पतोह जितना बिटिया देत, उतना पतोह ना देती ना। अबे तक ला खाए ना, अब ला बिटिया सब रहा खिया दे। हाँ, खियावत रही बिटिया, जानत रहे कैसे ही गाँव देश में सुनत रहे कि जो ना कहूँ बने खियास ना तो कहे रोटी सुकून से। नहीं, तू सुकून से खियावत हऊ, का लाऊ है? हम तो खियावते ही। नहीं, बहुत खियावत हऊ कि 12 बजे सोए के उठबू, खियावत हऊ। 12 बजे उठावत हूँ तू, आ गया हुआ। आवे ना तो आज उनकर इज्जत उतार लेब धई हम। अच्छा, जाए आवत हन, उर्दी दाल बे है, उन्हें रिक्वेस्ट हो जो बहुत बढ़िया लागत है। और बरा ओरा, पूड़ी कचौड़ी बनाई ना आवे, ना पनीर बनाई ना आवे। आज हमार बिटिया दमाद आवत है। चार चूल्ही का अगुआ ना धई देब तोरे बिटिया बरे, रिक्वेस्ट हुआ खाई आवत यहाँ। हाँ, उन्हें वह पसंद रहत है, जा बनवा। रिक्वेस्ट खात रिक्वेस्ट हो जाई। का तू आगे आगे भागत है, जना तोहार घर है, हमरे घर है ना, हमार चलत है तोहार। हाँ, बड़ा कानून कायदा पता करे कैसे भराई गए। अरे मोरी दीदी। कहाँ गिरी है? नमस्ते। अरे बहिनी, कैसे ढेंगलाई जाऊ तू तो और यहाँ। अरे भौजी, कहाँ ढेंगलाने तो है, वहीं से देखे तबे नमस्ते कह दे है। बैग गिर्राई को आ गए। बतावला, ए जीजा ना जहाँ रहतिन ऐसे ढेंगलाई जाथिन भैंसी की तरह। बैगिया उठावा चली। जीजा उठावते ना का यार? ये इज्जत बा हमार। अच्छा, जीजा अइहन भात खवाई लेही ते। का भात खवाई लेही? का रोज रोज भाते खात जाबू? कहाँ पहुँची रहबू तू? चला हो, उठा। बताया जिन हम गिर गए। सूटी बैग लेके आए बाटू बहिनी। कहाँ टूटी राजू? देखा का हुआ है? नाही, चैनिया खोले है, अंदर हवा जाए भी दे लियावा यार तू। चुप रह तू, लागत तोरा ससुर ना खिबाए को निक ना आई बे। हला लिया। हे भौजी। हाँ। तोहरे हियाँ अगली दाई आए रहे, माई हमार इतना सामान दे रही तो तू बोरा में भर दे रहू। हम अपने हियाँ गए, हमार घर जानत हऊ शहर में बा, सिटी में बा, तो सब कहे लाग, "अरे, ई बोरा में काव लेहे हऊ?" जब खोले तब सब माल देखे ना, यही नाते यहाँ दा पेटारा अपने घरे से लेके आई है। देखा ता कितना तार मेहरारू चलाक बाटिन, अपना तो चलाक चलिन। हम बचपन से है। हाँ, अपना तो अरे, चलिन। पानी उनी एक हाथ या पगहा उलिही ना, दुई हाथ रस्सी उलट चल दी। पगहा? हाँ? कहाँ बा? ए, का बा पगहा? हमरे मन से तू पगहा कहबू? ऐसा लालचाही बाटू दीदी, हम ना जाना। चला, पानी उनी पिया। हाँ, चला। हाँ, पिए आवा। थइये, चला हो। आवा जीजी, आवा दीदी, आवा। हे हो, हे, नैहरे में हमार जलवा कायम, अब वहाँ देखा ना, पूरा दबदबा बनाए के रखे, इतनी भौकाल हमार ना। हाँ, कुर्सी सोफा जवन। अरे दीदी, कुर्सी सोफा के बात तू छोड़ा जानू। हाँ। तोहई बरे तना बड़ा चौतरा बनवाए है। अगली बार आए रहू खटिया जो ना तोड़ ताड़ के चली गऊ, उन चावन दूसर लगवाए है, अभी चौतरा बैठा। तोहार दबदबा बा, मानिए। सीढ़ी बैठे फिर देखा जाए। हाँ। अरे सीढ़ी किसी से कम है क्या? बैठा के दबेगा भी नहीं, बैठा। हमार रानी, हाँ, बैठा। हाँ। तोहरे नाते त सीढ़ी कुर्सी कुछ ना मिले, नहीं थरदाए आई, मस्त तख्ता उख्ता मिले, पानी उनी मिले। तो कहो दीदी। अब मोहारी बैठा हुआ गबा। ससुर में ठीक ठाक बा? कुल बढ़िया बा। तोहार देवरनिया तोरे साथे ठीक ठाक रहत है? नाही रानी, झगड़ा करे से तबे चली आए। अरे यार, एका बताई दे ना, अभी हम एकदम चापे रहे, ताना मारे। ओहो, मतलब ससुरे झगड़ा कइके चली अरे नाही, हम झगड़ा करब, तोहे लागत आ? तबई हम कहे ना, हर बार बोरिया बिस्तर लेके नाही आवत रहे, बोरिया बिस्तर छोड़ा, छोड़ा। हे, कुल चीज छोड़ा, तू देखा काने में कुछ ना पहने और ओ देखा बजरंग बली घंटा हाँ, तो चुप रहा, मांगम न माई से। दुई घंटा लटकाए। तू ई कुल बड़ा ध्यान देत है, अपने माई खिए नाई। तोहार बहिन, तोहार बहिन तीन तल्ला झुमका पहने है, हमार कान छुच्छा ही नाई, अपने ये कहता। झूलत तब कहते, आ देखा, हाँ। आ देखा। भिखमंगा नहीं, चुपचाप बैठा रहा। हे हो, कहत रहे ना भौजी, लई आवा है, देखा है, या खाली लई आई है। हाँ, लियावा भरा। हाँ, हाँ, लियावा ते भाई भरा तही रुकी रहा। आखिर में हुआँ लेन देई बरे चल दू का? नहीं ले बिन थोड़ा हुआ है, उ तो हमार माई के साथ चूरा कुटाए है, मेला रहा गट्टा ले है 2 किलो, हम कहे चली ले ले। पर ऐसे ललचाही तू, ऐसे ललचाही तोहर माई। जौन कहे कि मैं साफ कही थी, रोज रोज देखा दीदी हमरे दुआरे ना पहुँची रहा करा, समझू? साल भर में एक दिन अबू तो बड़ा खातिरदारी होए। अब ये साल भर में एक दिन आई होतू ना तो कुर्सी बैठाई था। कितना दबदबा बा तोहार, समझ गए हम। हाँ, मान गए तोहार बहुत दबदबा बाटे, हो कि नाई? अब तक एक गिलास पनियो नाई पाए। ठीक बा जीजी, हम पानी ले आवत हई, हाँ? हाँ, हाँ, हाँ। फिल्टर हमरे यहाँ आरओ मशीन लगा बा ना। अच्छा। आरओ के मशीन लगा बा। अब हाँ, धीरे धीरे निकलत है थोड़ा, तो होइ सकत पाइपिया लोटवा में नाई छोड़ दे होई। काजू कतरी आए, देख ली, काजू कतरी। पैंटवा हमार गंदा होत, भुईं बैठवाए हऊ। कहत हऊ दबदबा बाटे, ये के खटियो ना आट। बतिया त सही कहत है, लेकिन कहत है ना, ए पर बैठे कितना अच्छा लागत, देखा। हाँ। फील आवत कि नाई? हे देखा, हम तू शहर में रहा है, अपने हियाँ दुनिया भर के सोफा बा ना, हमें बहुत सोफा पे इरिटेट होत है, हमें पीछे बहुत दर्द होत है। अब जब जैसे जे भुईं लोटा बाटे माटी में, उ सोफा बैठे तो के दर्द ही होए, नगद ही न लागे, हाँ। नींद ही ना आए, न? वही हाल तोहार बाटे। नहीं, बोल ल, बोल ल। नहीं, ठीक है। अबे नैहरे में है ना, वहाँ चलब घर आई। बोल ला। नहीं, जवन तू कहू है, अब मोहारी बैठा है, इनका हमें निक लागत है। अरे, त आज पनिया आई जाए कि ना आए? भौजी, अरे काजू कतरी ना लेब राजू, सादा ही लड्डू लियावा। कुछ ने आए, देख लिहू, पनियो न लेके आई। खूब लिए ही। काजू कतरी, गउँवा में कौन काजू कतरी मिले? अच्छा, सही करे ना, झोला लइके चली आए। अब लदिही तब अपन लइके चलू, तब समझ में आए। घंटा हम लइके चलबै। जे लियाए, ऊ लइके जाए। दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना। जीजा, लीजिए पानी पीजिए। अरे, ई बुनिया हमरे जौनपुर के फेमस, उहो सबसे महंगी दुकान मिठाई जौन जौनपुर में बा, वही सब ना भाभी? नहीं, उ काल तेरही रहे हुए बुनिया या। तो हम तो काजू कतरिया सोचत रहे, ऊपर जौन सिल्वर कलर पन्निया चिपकी रहत है, हम सोचे उहई हम खाब। नहीं जी। का रे भौजी, कैसन अपने नंदोई की ही बेइज्जती कई देहे? तोका कहि दे जात रहा ना, जौनपुर में सबसे बड़ी दुकान की मिठाई है। काहे झूठ बोल दे, जब रोज रोज पहुंची रहबू मंगती नेस्तो। यह देख, बर्रई मरी बिही में। अरे यार, अरे त यह खासियत, सबसे बड़ी दुकान एक जौनपुर में फेमस, और ना बर्रैया केवल 2000 रुपये पाव बा। नहीं तो ले तू एक चम्मच तब खा। अरे ना, हमरा शुगर बा। अरे कहिए तोरा शुगर हो गया? अरे जीजा। अच्छा ला, ला, ला तो भौजी खाई ले। हाँ, ले ले, ले ले तू। अरे जीजा, पगलान हा का? रात भर के बुनिया खुली रही, मच्छर मासी हुई, मरा हुई, हमरे मुंह में फूंक देता। अरे तो कुकुरिया हूँ, जब तू ना खाई पाओ तो हमरे भतारे के दे दू, रात भर खुली। ला रानी, पनिया पी ले। कुछ नाई रहन त का करी देइत हम? काई डोलत हिम देख ले, या काई बाटे हिम देख। छी राम राम। ले भौजी, तोहइन पी ले। अरे नंदोई, पगलान हा का, ई पानी तोहई बरे लिया है हम। अरे हे भौजी, हाँ। जवन आरओ मशीनिया रही, ओमन पनिया ना लिया है का? अरे बहिनी, तू पगलान हा का? ओकर 2 साल हो गया तू देता। बड़ा दबदबा तोहर नैहरे में हलला, यही पानी सोली ढकोस। हमार माई कहाँ गई? माई तोहार गई हन वही खेते में दिन रात। आ देखा, हाथ धोवत ही लिया रहन पानी पिए बिना। पता चला ऐसे धोए धाए के लिया आए होई। हाँ, तो का कराई? न पीबा तू। हमरे मन से उधर नमोनिया धइले तब कुछ भी। हे देखा, अब हम यहाँ एक्कौ क्षण रुकब उकब ना, अब हम उल्टा ही गोड़े हम जाब। कहत ही तू चला जा, हम रहब 2-4 दिन तब आउब। हाँ, तो हम जात ही। तू जा। हे जीजा। देवाओ विदाई उदाई निकली हम। हे जीजा, सुनबा? का है? इन्हें कौने चक्की कांटा खियावत है, तू एकदम झुरान जाता है। चल, तू जा, पहले हमार जा पनीर पूड़ी कुल माई के ऑर्डर दे रहे, हमार फेवरेट रिकवच, बड़ा फुलौरी छाने हऊ। अरे रह जा, मम्मी के बोला के ले आवत है। ले आवा। हाँ। हाँ, तू यहीं रह, हम जात ही घरे, और इन्हें लिया जात ही। माफी चाहत है, दबदबा में कमी आई गे। नहीं, ठीक है वो। सैया, कुल की है, लेकिन सासू जिन दागा के बुनिया मिला रहा। नहीं, तू खाली ने हमरा ही न टाइप चढ़ी रहा करे, एकदम बड़ा तोहार नैहरवा वाले बहुत सोने के रहे ना, देख। माई आवत हो। या तो आवे दे तू माई गटइया के। छूछ कइल ना। का गटइया छूछ कइले? पा लागी माई। खुश रहा बिटिया, खुश। हाँ, बैठ, गोड़ धरत हई। खुश रहा। ए माई, का? भौजइया केतनी हरामी, हमई से नहीं बैठाए देस, सोफवा पे नहीं बैठाए। सोफा ना आई बिटिया। ले, खाली हमरे गटई चढ़ी रहे। अरे रहा तऊ। रहा और ना हो, ये काहे बिटिया के दे दे। हाँ, हमरे रहा, हम सब दान में दई देइत है ना गरीबन के। हाँ। दई दे है ना माई। हाँ। उ तो तोरे माई के देख के लागत है कि दान बहुत दे दिया बिटिया, छोटकी बिटिया के दे दिया ना। हाँ, उहे तऊ रहा हमरे। तब चली हम। हे माई रे। हाँ? कैसन हमई से पानी पियाइन है, अब देख तोर दमाद आइन है, हाँ। ओ लेहे आइन हा तेरही में जौन बुनिया, जौन तू परऊ फोन करे रहू बिट्टी आ तेरही से नेवता हवई, हाँ। आए, हाँ। परसों के बुनिया लियाइन दई दिहिन है, इतना ही नहीं आई, ओमन मधु गिरा रहा, उहउ पाएन है, बेचारू जना खाएन नाई, नहीं इतना टाइम काटा धस जाता है। अरे राम रे, बतावा ला, घरे इतना गट्टा लेके धरे है, नाई दिहिस। तब? ए, जाई हम। कहाँ जाबा? ए, माने घर जाई। बैगिया के ढोए। एक काम करा ना, जा हम आना ही आया। हाँ, हाँ। उ सरवन से छोड़वाई लू ने। नाही आया सैया। चला ठीक बा, जाई। जा। बिदइये देवाई दे तू त सदने से चला जाई। तू कहा ना, जाई, जाई कहे रहन, तोहे कहे दू तीन दाई। कहा? अच्छा, त जात ही, पा लागी। जा भैया, खुश रह। घरे जात ही। घरे जात है? हाँ। अब रुका होता, विदाई उदाई दे दे होई तब जात है। नहीं तब दे कोई दे दे, नहीं तब जात ही हम। अरे भैया, हला ला फुटकर त ना रहा। हला ला जात है विदाई। 5000 के नोट देही क्या? 1000 के नोट। ला, ला। हमार इज्जत अब इतना कम होइ गई है कि 20 रुपये पावत पावत अब 10 रुपये पावे लाग गई है। ला, ला। भाड़ा। नहीं ला, तू ला। अरे टेम्पुआ। टेम्पुआ किराया कैसे जाबा पैदल? हे माई, हम पैदल ही लिया आयन है। टेम्पुआ 25 रुपये लेत है, 20 ठुआ ना लेत। आवत की 50 रुपये बचाया है, ला 10 रुपये पावत है का काटत का? बिटिया हमरे पैदल लेके आया। तो ई 10 रुपये तू हला ला अपने माई के दे दे, हम चले। जा, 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 हमार से एक जुग जमाना रहा, नान नान रहे, 10 रुपये माई दे ने, झोला भर भर सामान आवत रहा है। धई लेत ही ने, न लेब जिन ले। कहाँ गई भौजी? बनाओ ना बा, खाबई ओबई। ले आवा हो, कहाँ गऊ हे दुलहिन? का हो दीदी? हे भौजी, जो चटकारा एकदम बड़ा फुलौरी लेके आओ, जौने हमार मन एकदम तीत हो जाए। कहाँ गए नंदोई? उनका बरे है मरचा लिया आए रहे। देखा त हुए कर आदत अम्माई। करे बड़ा फुलौरी संगे मरचा खाई है। नंदोई के मरचा खियाई देत ना, उनकर जबनिया जोन है मीठ मीठ चले लागल। अच्छा, तोहरे करतबे बे हमार भतार भाग गवा। हत रहू पानी नाई दिहिन, बुनिया दई दिहिन, उनकरे नटाई बर्रई काट लेस बेचारू भगेन। आज का उनका अमृत लिया खियाई देब का? ससुरारी में जौन मिले ओका आराम से लई लेके चाही, खाई लेके चाही। लजानू ना, चार दिनक बासी बुनिया खियाई दू हमरे मनसेधू के। काहे के लजाई? कौन लाज शरम ओम्मेन? हमरे घरे जौन रहे उहे देब के तोका बिना हुआ दूसर पकवान बनाए लियाऊ। अरे बहनी, उ बनाए ना आई हो, पनीरिया उनीरिया ले आवत है। कौन पनीर बनाए हो? हाँ? झूठा है? पनीर मंगाए है, धरे है ने, दाल भे है काल है के। कहा बनाए ना आई क्या? अरे मोरी माई, उ तो जौन है काल कुकुर घुस के सारा खाई ना आइस। तो कुकुर बिलार खियावे लियावा दा हमरे बेटा। कहाँ से दे? अरे तो का कुकुर बिलारी जूठ खाब का? उन्हीं चार दिन बुनिया खिया दू, हमें कुकुर के जुठारा खियावा। हे दीदी, नाही बरवा काढ़े है, दुइये ठे कुकुर लइ गए रहन, अबे तीन चार ठे पर को लियावत है। ले, अरे कुकुर? हाँ, कुकुर। जब दो ठे लइ गए कुकुर, तू हो जुठार दे होए ना? त का भव त जुठारिस त दांते त लगा होए। फुहरी के आदत देखा, यहाँ दाई एका तू अलगाई दिहू, हम एका अलगवाई जाब। ए दीदी, तुहू कौनो कुकुर से कम हू का? हाँ, सही का, देख माई, हमें कुकुर कहत आई। और का कही है, ये सहुरवई ब्या। नाही कहत आई दीदी, तुहू कौनो हमें रहाई दे, हम यही घरे के सेठाइन हई, हम अपने हाथ से लेके खाए लेबई। का आई है, हम ससुरे आई है क्या? ए माई रे, या यहाँ हट, देख, इतना बड़ा के यहाँ दे बैग लेके आई है, छोट त न परे? नाही बिटिया, वो भरे लागब त छोट त परबई करे। छोट परे ना? तब का? तब बोरवा में चूरा दई दे है, एमन गट्टा गुड़ जमन ओइसन दे खोई, हाँ, हाँ। सेउआ छाने है बेसनवा का। हाँ, लेड़ुआ बांधे है। आ तेरी की, अब त मजा ही आए। एमन आए हो, बुकौना ही रस्ता में फेंका फाका उठा लिया हो। खबरदार से जाऊ ऐसे कहू। और के टूटा टाटा ऐसे रस्ता में सब कुल फेंकिन देत ही ना अपने घरे में से। बियाहवा में यही त हमार माई देहे रही। हाँ। दे रही। दे रहे हम जो ना, 50,000 के खाली तोहर बैग रही तनी। तू यहाँ से हटा, तू यहाँ से जा। हाँ, यहीं जा। निकला, हमार दुल्हा बेचारा चलक पैदल आई। ए माई रे, हाँ? तू यहाँ से हगबू? ना जाब। तू यहाँ से जा, मैं पर्सनल बात करे तू बा। हुआँ हमरा सास के कुछ सिखाई देबू ता? कुछ ना सिखाऊ भाई, ताई ये जो। हाँ, ले जा, हमारे का थान गहना दे दे, बूढ़ा कौन भरोसा? अरे यार, गहनवा से याद आई माई, हाँ? तई गहनवा एकर अपने लगे धरे है ना? हाँ। हाँ, एका चिन्ह दे है, गहना के मलकिन पतोहुन नाय होई सकतीन। होई, तोहरे सबके देव बिटिया की, हमें के पूछे। और हमान गहनवा जौन कुल नहीं है, इहीं लिए लिए धरे है, हाँ। उहो धरे है ना? हाँ, उहो धरे है। एक काम करना, हमार हलुक्का मिले दुही में, अच्छा। और इनका रोजन का हमरे में नाई दे। अच्छा, चला, उहो कर। हमार पहलवा तो बहुत हलुक रहा, 200 ग्राम के बा, हाँ। एकर 600 ग्राम के बा, मिले दे। हाँ, यहाँ उहे तो है, दे दे। हाँ, ये देख, ई वाला चैन खोले ना, हाँ। ई वाला खुलत है। हाँ। तरे नाई दे गहना, हाँ। जो नहीं देखने पावई। हाँ। तरे गहना नाई दे, ऊपर से गट्टा गुट्टी भर दे, हाँ। घरे जा बुढ़ियो न देखे गहना, हाँ। धीरे से अंदर धई दे। तब का? हाँ, चल, चल पैकिंग कर माई हमार। हाँ। चल गट्टा गुट्टी लियाओ, हिम धरियाओ।